दिन आके खियावे। रही ऐसे तो धीरे धीरे रह के बच्चा धीरे धीरे बड़ा होइ गए बेटवा। एक एक बेटवा उनहु रहा, एक एक बेटवा उनहु रहा, दोनों जन के एक एक बेटवा रहे, दोनों बहिनियन के। रही है। बड़वा को शादी करे लायक भवा। फिर बड़ी बहिनिया अपने बेटवा के शादी करे सा। शादी जब भवा तो सबको रिश्तेदार, पूरा रिश्तेदार न्योता उता दिहिन और अपने बहिन के यहाँ न्योता नाय दिहिन है। तो दूसरे से सुनी रानी, रानी बिटिया, तो रानी कहे राजा से, "एकहू बिटिया के न्योता दे दिया, जैसे वो तोहार बिटिया है, वैसे वो तोहार बिटिया ही है। आज जात आओ, हम न्योता दे दे, चली आई ऐसे, सब खाए खियाए दे, उन्हों खियाए दे।" तो बोले, "नाही, हम ना देब, कुछ ना देब, हमार कहा ना करत रहे, हम जो बोली, हमार कहा ना कर रहे, हम कुछ ना देब।" तो फिर ऐसे रह गए। तो जब दूसरे से सुनेस बहिनिया कि हमरी बहिनिया के बेटवा के शादी पड़ी है, हमार बहिनिया लागत हमका भूल गई न्योता दे के, और सबके न्योता देहे सा। तो अच्छा, वो कहे हम लोगन मन नाय माने, रही रही दिन भर रह गई, शाम जब बारात जाए ला नाय मन माने, कहा हम जाते हैं अपनी बहिनिया से मिलबै, मिल के हम बोलबै, हमका भुलाए गए का दीदी। तो गई न, अच्छा जब पीछे सामने सब नाई बैठे रहे, रिश्तेदार बैठे रहे ना, तो वो पीछे के दरवाजा रही, ओकी गई है, तो अपनी बहिनिया के बुलाए सब, तो बहिनिया गई, तो कहे, "दीदी, हमका भूल गए रहे का न्योता दे के।" बहिनिया बोलबे ना गए इसको से, मुँह घुमाए के चली आई है। उ जाके मुहारे से पीछे दरवाजे पे बैठ गई है, छोटकी बहिनिया अपने लड़किया लेके, आदमी के लेके। वहीं तो कहा कि जे केहू आवे पूछे, कहे कि है बैठा है पिछुआरवा तोहरे, तो कहे अहिन वैसे अहिन केहू भीख मांगे आई रही है, केहू हो ऐसे बैठी रहे दिया, जब सब खाए ले ही बचे उचे जो तो भाई दई उठे, तो बैठ रही पिछुआरे, अच्छे शादी उदी गई, बारात उरात गई, अच्छे से बैठी रही, बैठी रह गई। खूब पियास ओकरे लगी, लड़किया को बोला कि मम्मी मेरे पियास लगी, वो पानी पिए के है, तो पानी मांगे बहनिया से, न पानी देहेस, न पानी देहेस, न खाना देहेस, न कुछ। खाना इतना बची उची रही, सब फेंकवाई देहेस, पिछवारे गड़ा जो रही, सब फेंकवाई देहेस, कुछ नहीं देहेस खाए पिए के। तो ओका कहे, "चली जाए, यहाँ से चली जाए।" जो नौकर चाकर रहे, उठवाई के ओकर गाँव के बाहर डलवाई देहेन कि जा तू यहाँ चली जा। तो चली गई। अच्छा, जाते खूब रोवत रही ऐसे बहिनी को सोच सोच, खूब ऐसे रोवत रोवत जात जात जंगल में एक बेल के पेड़ पर, पेड़ के नीचे बैठ के खूब रोवत अहिन बेटवा लइके, आदमी के लइके। आदमी जिन बीमार उमार होइ गया रहा हो, ऐसे दवाई खाने पीने नाहीं खात रहा, बीमार होइ गया रहे ना आदमी ओकर, लइके बैठी रही। तो वो अवसान माई फिर बूढ़ी के रूप में आइन वहाँ। आइन कहत हइन, "बिटिया, काय खातिर तू रोवत हउ है?" तो कहत हइन है कि का करू माई, हम अपने दुख से रोवत है, तू का करू, तू जा अपने रास्ते। तो अवसान माई कहत हइन है कि नाही बिटिया, हम सबके माई है। हम कहा, तू माई बता बोलत है, हम तोहर माई है, सबके माई यही है, हमके अपन दुख तकलीफ बतावा। तो कहेन कि हमारे बहिनी के, अपने बहिन के यहाँ गए रहे, मेरे बहिन के बेटवा भा रहा, शादी रही है, हमका न्योता उता नाय दिन, हम गए हैं, हमका अनचिन्हार बोल दीन है, कहीं हम तोहका नाय जाने के हो तू हो, हमका नौकर चाकर से गाँव के बाहर फेंकवाए दीन है। ये अपन दुख हम सोच सोच के रोवत आई बैठ के। तो अवसान माई कहत, बिटिया रोवा जिन,